दुलहिन। हाँ अम्मा। यहाँ आवा। तैयारी कैले हऊ? बिट्टी का आना ही आज मेहमान। अरे, बिछाए उछाए दे है, मीठा पानी कुल धई दे है, तैयारी एकदम फुल बा है। हाँ, ठीक बा, ओका कह दऊ तैयार होइ जाए। तैयार नाहीं होत है दीदी। ओकर नखड़ा अलगै रहत है, एक दाईं दुई दाईं गई बा तबो हर दाईं नखड़ा करत है। जा खाना वाना बढ़िया से बनाई देहू, खियाऊ देहू। खाना वो खइहीं का? अरे त अपन पूछे के फर्ज हवे, चाहे खाए चाहे जिन खाए। अच्छा, तो का बनाई खाना में? अरे बनाई देहू, पनीर बनाई दे, मटर धरे हई, और पूड़ी छान देहू गरमाई गरम, और का? हम तो सोची यहीं पानी पियइहीं, ओसे लइके चला जइहीं। नाही त पूछ लिहू, खइहीं त खइहीं, ना खइहीं जिन खइहीं। चला ठीक बाटे है, तब पनीरिया मंगाई दे बच्ची से कहि के। हाँ, मंगाई देत है, जा तू अपन तैयारी कर, दुआर महार बटोर देहू, और हम जाते बिट्टी से कह देब तैयार होए, जानू? ठीक बा है। हाँ, जा। आज दमाद हमार अइहीं, इतना दिन के बाद आवत हन परदेस से, लिया जाइहीं, एक आध दुइ महीना रहिहीं, फिर मंगाई लेबै। एकर त नखड़ाई हमेशा चालू रहत है। चलत है कहब ना, बिटिया से तैयार हो जाई। जाड़ा में मैं ससुरे जाए के पड़े, करियवा के लइके सोवे के पड़े, नदिया गाड़े के। का टिनिनी गावत हो, जना पहली बार जात हो? पहली बार नाहीं जात ही, बिहाई आखिरी बार जात ही, जान लू, हम करियवा के लइके सोई ना पाउब। बियाहे के ऐसे चली गए, नदी गाड़ो हेरत रह गए, 3 घंटा लगा हाँफै लागे। जब मुस्कुराने खिखी खिखी करन दाँतै बत्तीसी उनका चमकी तब पाए। ये भगवान हो, जल्दी से तैयार हो और कनवा में का लटकाइल हो, सोनवा के पहिन ले। कमन जरूरी बा सोनवा के पहिन ले? भिखमंगा एस मनसेधू हेर दे हऊ, केतना पैसा कौड़ी बाटै, सकलै सूरत ना नीक बा, पैसा लइके चाटब। अच्छा, ई बतावा, जवन कहत हू, एक आखर में देवाई देत हन। हाँ। और हमार दमाद इतना नीक बाटे, पैसा वाला, सरकारी नौकरी बा, ना देखत हऊ? और घरा केतना बड़ा बा उनकर। फोन करे रहू कि ना फेशियल कराई ले? हम का करे कही? हाँ, ऐसे करियऊ के संगे हम ना जाई पाउब, कह दे देवरे के भेज दें। करियऊ आना यही ना, वही डगरे भर लतियाऊ बने, जान लियो। अब वो निकल चुका हन, गाड़ी लेके आधे रास्ता पहुँचे वाला हन। देखा, देखा, करियवा के भेजन, बुढ़ऊ हमार करियवा के भेज देहन। अब हमार कुल सहेली नहीं वहाँ विदाई देंगे, देखी, कहीं लाई है, केतना टेस में रहे, रुक ज मम्मी। हला एका ओढ़ लिहू। स्कूली में अपने इतना घमंड देखावत रहे, जैसे राजकुमार ही मिले। और तई बैले लाए हमार बियाह कराई दे। क्यों रे? ऐसे ओढ़ लिहू आगे। खाक ओढ़ी ले, एका ओढ़े गोर हो जाई क्या हो? अरे तो तू अपन कमवा करा, वो गोर हो चाहे करिया, बिटिया ऐसे ना बोले के। हाँ, नाही, नाही बोले के। पापा करिए देखू तो हमहू करिए घेर दू। चुप, कुछ भी बोलत है, ऐसे ना बोले के। मनसेधू के अपने ऐसे ना अपमान करी जात बिटिया। अब जौन मिले के रहा मिल गया। हम देखा केहू बा गाँव हमरी के नहीं है सुंदर, इतनी सुंदर है, रचिक मोटाई बस है ने। देखा जे मनसेधू करिया रहत हन ना, उ मेहरारू गोरा ही पावत हन। अब देखा तोहार पापा कैसन हन, हम कैसन हई। पापा के बात अलग रही, पहिले के जमाना बिना देखे ताके होई जात रहा। चच्चा के देखा सब पापा के संगे बझाए दे, हम का करी तो आई, अपनी की नहीं है, हम बझाए दी हुए। अच्छा देखा तोहार पापा हमें कितना मानत हन। फोटो में इतना लाइट मरवाई दे रहन, कैमरा वाले से इतना लाइट मरवाई दे रहन, इतना गोर देखात रहन, हम त कही हाँ नीक बा दुल्हवा। सामने आन तो वही हाल बा, खोदे पहाड़ निकली चुहिया। अच्छा चलिए, सहुरवा त नीक बाटे। हाँ, तोरे पापा के संगे हम नाहीं रहि गए। अरे मोरे भाग गए माई। का गोर के देख के? अरे मोरे माई रे, जिंदगी नरक कई देस हमार मम्मी हो। ऐसे बझाए देस बरधा लाए। तोहई सबके छोड़ के जाता ही ना, ओका भी ना रोवाई आवत आटई। तू सब जा, चाहे जैसे रह, हमें ओकर दिक्कत नाई बे। कवन यही सुख मिलत रहा, ऐसे ज्यादा तो वही सुख मिलत है। हाँ, तब? लेकिन उ करियवा के संगे हम ना रह पाउब, इतना जान ला। अच्छा, तू जा, अपने घरे में रहो ना। जेठान देवरान हईन, इतनी अच्छी अच्छी सास ननद हईन, मानत हीन, इतना बढ़िया घर बा, ऐसो आराम करबू बिटिया, यहाँ का बाटे? एक तो मम्मी वही जाइत घरे में रही थे, इतना निक घर बा, और गोराई जाइत ही नदिये गाड़ा हमरे आगे नौकर लागे लागत है। एक भौजाई भी देखत हो, दिन भर पटियाती करत ऊपर है। से टेंट के काम करत हन, गली गली घूम घूम वही तबेला और हा टोपा यही रखा वही रखा, कुल टेंट लाइट ई कुल खाना बनवावे के, नदी के गाड़ू यही कुली में और कोयला हो जहान। चुप! नदी के गाड़ू, नदी के गाड़ू करे हैं। करे एक एक दिन में 2-2, 3-3 लाख लेके आवत हन, तब ना जानते। हाँ, खाक लेके आवत हन, का करब उनकर एक एक 2-2 लाख? उन्हें कही त जहाँ छेना बनत रहे, वहीं खड़ा होवा, त नदिये गाड़ा गुलाम जामुनी के लगे खड़ा हो जात है। अच्छा, इतना बढ़िया मंगलसूत्र बनवाई देहन, तब ना कहू, 3-4 लाख लगा हो एमे। अंगूठी इतना कई के पहिनाए हन हीरा के, तब एका बिना ना कहता उ गन्हाता। हाँ, तो हम जात ही ससुरे, उन्हें लेके सोब ना, बात खत्म। हाँ, तू जा, यहाँ से बिदैया कइ देत है, चाहे सोउ, चाहे जिन सोउ। हाँ, ठीक का बा। हम देखत रहब और हमरे आगे कह दू ना, बत्तीसी जिन देखाई, दाँत चिंगारी है तो मार देब उनका, दतवई लोढ़ा से टूट जाए। हे शंकर भगवान, कहाँ रहा? यही दिन रात बिना 16 सोमवार भूखी रहे का? शंकर भगवान, इतना पूजे तोहे कि निक दुल्हा दिहे, जवन दुल्हा दइ दिहे, कबहु गरहन लग जाए, तू देखाबे न करे। चल आओ। नतिया गाड़ा के संगे रहइ के पड़े, अरे मोरी माई। सहेलिन पूछी के आ, कहि देब हमरे बुढ़ऊ आए हैं, ना, ना। हम ना बतउबै, माँ दुल्हा हन कि रहू, चलत ही अब। सब उनका देख के हंसत है, नान नान लड़किया। ऐसे ही गई रहे बाजार में, चाउमीन खात रहे, कहा, "ई के आ तोहर पापा?" उहे आल बाटे, पापा जैसन रहन, वैसे हेरू दे हन। चली ससुरे, एकदम जीव भी आई गवा बाटे है। कैसे करियऊ के संगे रहब, आई चुम्मा लेंगे, मार चट दनी मुँह फाड़ जाए उनकर। प्रणाम मम्मी। खुश रहा भैया, बैठा। पा लागी अम्मा। खुश रहा दुलहिन। और सब ठीक बा? और सब बढ़िया बा, अपन बतावा। ठीक है बा। हाय, कैसा है हमार देवरान? अरे भले हैं बिटिया। हाँ। कहो भैया, कहिया आया है? आए मम्मी, होई गवा, डेढ़ हफ्ता होई गवा। और सब ठीक बा? हाँ, बढ़िया, आप सबके आशीर्वाद सब ठीक। चला, भले बाटे, विदा कइ देत ही, लेकिन जानत ह बिटिया हमार नादान बाटे, कुछ बोले ओले त रची संभाल लिहे। अरे मम्मी, आप बेफिक्र रहें, हम उनका बहुत थामे रहे थे, आप ओकरे लिए बेफिक्र रहें। हाँ, कुछ बोल ओल दे बेटवा त बुरा जिन माना। नाहीं, हम उनके बात के बुरा नाहीं मानी, हम इतना ही सब। ठंडी बहुत पड़ता ना अम्मा। हाँ। बच के रहू, नहाओ हवा जिन करे इतना। नहाए लिहे बिटिया सबेरा ही। हाँ। तनी बिट्टी हमरे देखू, बिट्टी के संभालू। काहे ना, छोट है हमसे, काहे न संभालब? हाँ, नादान है, नहीं जानत हो, कुछ लड़ाई लड़कई कइ दे त संभाल लू। पनिया पी ले। अब पियत ही है, ठंडी में के पानी पियत? ले भौजी। पी ले बेटवा, पी ले बिटिया पानी। बिट्टी हमार बतावत रही, जेठान हइन हमार बहुत अच्छी हइन, घर परिवार बहुत नीक बा। कितना गलत आय पनिया, सर्दी होई जाए। खाना वाना बनवाई, खाइ ले जाबा। अरे तो हम खाए पी के निकला हत गई हम सभे। खाना पीना खाए मम्मी, बस विदाई करवाए दें तो निकली। अच्छा। अब हमका जाओ के बाद थोड़ा बाहर एक जगह काम से। एनाहू जाए के बाहर, ड्राइवरवा कहा तो जल्दी करा, जल्दी करा। ठीक बा बिटिया, हम जल्दी से तैयारी करवा देते हैं ना। हाँ, हाँ, मम्मी, हाँ। देखें तनी तैयार करवाओ। बड़ी छछन्नी बा है देवर, तार मेहररुआ। अब जाए दे तू, कैसो बिया हमारे जैसे पगले के होई गई बा। क्यों रे? बढ़िया इतनी सुंदर दुल्हन पाए बाटी, और का चाहे, गोर रंगार। हाँ। हाँ, मोटा उ बाटे, गिर जाए एकदम हमरे ऊपर बेहोश होई जाए, लेकिन उहे उठावत है। है कि नहीं? खा ले मिठाइया। अरे जाए दे, हम इतना खुश है, मिठाइया का पनिया न पियूतन तबो हम चला आए। चला, हाँ, ठीक बा। हमरे जैसे आदमी के इतना करिए है, इतनी सुंदर दुल्हन पाए है, और का चाहे? भौजी, ठीक बा ना? लेकिन तोहार बहुत बड़ाई करत है। कहत, कहत, कहत भौजी हमार हमका बहुत मानत, केवल हमरे न ऊपर पता नहीं काहे उ आग बबूली भई रहत है। जवन इतना करिया है या तू। अच्छा, ई बताओ, भगवान तो करिए रहे, करिए रहन कि नाहीं? लेकिन राधा उनसे कितना प्यार करत रहे, करत रहन कि नाहीं करत रहे? हाँ, उ त बा है, अब उ कुल सुनावे लगबा ना, त केहू ना बियाह करे तोहसे, जाने रहा। होई गवा बियाह भा। मनावा कि होई गवा बा है। भवा बियाह हमार कइबे का, अब होई हमार बियाह, अब हम मस्त ही बस। हाँ, मस्त। लेकिन भौजी, तोहरो सब एक बहुत बड़ा अहम रोल है, जौन बढ़ाई चढ़ाई के हमार बियाह करवाए दू। हाँ, मस्त तब बाटी। का ना फिल्टर मारे रहे, उम करिए दिखा रहा हल्का हल्का। सही करिए दिखात रहे का? हाँ, तब का ना। चला जाए दब जौन होई। का इतना रोवत हऊ बिटिया, जना पहली बार जात हऊ तू तो और टेनी टेनी करे हऊ। अरे चला जिन रोवर, जब हमरे सथवा रहे तब का तू रोवत गावत हऊ? मम्मी, ये का की रहवा कई नदिया खाड़े हमरे लगे चला जा, लतवा ला मार देबे का हम। हे महारानी, घर में बेइज्जत करते ही हो, कम से कम बहरवा इज्जतिया बनाए रहा, तोका हम कितना समझाई, चल। चुप, चल, चल, हले पहले पाउडर लगाओ, ले नदिया गड़ लगाओ। अरे हम इतना करिए ना ये कि चल पाउडर लगाई, चला, ठीक है। एक त करिया काबर है यार, ऊपर से तू करिया कपड़ा पहन लेत है, देखात है। एक बंद करा तू, देखात है कहाँ बाटा या? लाइट जलाई लूँ ना, ना देखाता है। हे भगवान, अबे तोहार लाइट कम बा, और कौन लाइट जलाई लेई? नदिया गड़ा बउनवा देखा टोपा लगाए बाटे, जौने हाइट जना बड़ी देखाई। ससुररिये में इज्जतिया लेबे का तई। चल, चल, घर में चाहे जवन मारे गिराए, घरे में करे, तू जा, गाड़ी में बैठे, यहीं सटा पहले तू। अच्छा, चल, हम जात ही, जात ही, जा। बैठे। चल। मम्मी, इनका समझाई ले। तो और दामाद के बेइज्जती कइना बात हो, ये सहूर बा, ये संस्कार दे है का रे तोका हम? दामाद के तोहरे कौन इज्जतिया बे? कहत है नदी जड़ू पाउडर लगाई ले, पाउडर लगाई ले। हमरे सामने में बेइज्जती कइ देत हऊ, पाउडर लेके आई हो, बड़ी गोरी हो, आई हो पाउडर लगावे। नुकसान कइ दू 50 रुपया हमार। मर के नाटक करत ही नहीं, चली गाड़ी में बैठी। का दीदी, तोहउ बियाह शादी होइ गया, जरा छोड़ देबू तो नहीं। लड़किया लाग हइन। पी पी करत न दाढ़ी बनवान, न बार कटान, वैसे चलान कुकुर यस। हाँ, तो जाऊ ही बनाई दू तो, चिकना कइलू। हाँ, तो हम ट्रिमर लइ जात ही, जरिया के मुंडई कइ देबइ। जौन मन तरुम करू, चला बैठा गाड़ी में। खटकऊ मारा धाई धाई। हाँ, गुस्सा लागे दुल्हनिया। तो और चुप्पे खड़ी है। इम खाजा बा बिट्टी, खाए लू, ओनहु के दे दू मेहमानों के। जाए देउ ना खाए खाजा, उ त करियवा गुलाब जामुन खा नदिया गड़ा, का खाजा खियाई देब त नदिया गड़ा गोराई जाए का? इतना लहसुन दे देत हई, ले जाओ मुर्गा उर्गा बनाऊ, तू बड़ा तेज खातू ना। हाँ। हला, यही में कुल नाए है, ले लूहू। और बाकी समनिया तोरे गड़िया में रखवाई दे है, चला अब। हमरे गड़िया में रखवाई देहू? अरे, तोहरे गड़िया में। ओ, हम कही कैसे अमान कुल समनिया, हे भगवान। गाड़ी वाइब का? गाड़ी लेके नहीं आई हम। अच्छा, हम तो कही उहे ठेला ही आइब, उनका टुटू टुटू करई वाला। इतना पैसा वाला हम तो ठेला लेके आई हैं। और अगर हमरे बगले बैठे तो लाते से मारब। चला, चला आवा, चला जल्दी। जवन मन तवन करू, चला यहाँ से। चल तू कन्नी का रोवत हू, रोए के धई दे हऊ। बैठ गाड़ी में। चल मम्मी जात हई, कौनो दिक्कत होए तो तोका बताउब। हाँ, फोन करू बिटिया, हम तुरंतै बोलाए लेबई। एका पीछे डिग्गी में डाल दू, पा लागी मम्मी। खुश रह बिटिया, अच्छे से घर दुआर देखू आपन। आई मोरे भौजी रे। जा दुल्हन एका डिग्गी में रख दे पीछे, जानो। हाँ, हम धई देत ही, बैठा तू। हाँ, जा। मम्मी रे। रोवा जिन बिटिया। चुप रहा। जा बैठे। मम्मी जान ले मजबूरी यही है, नहीं तो करीबा से ना जाई तो। ऐसे ना बोला जाता है। अरे माँ करियो। चलो बैठे। जात है मम्मी, बाय। हाँ बैठे। बाय मम्मी, जात है मम्मी। मम्मी रे भूत! अरे बाप रे बापा। अब का भा? अरे हमारे माई भूत, हम ना जाब। का भवा, का भा छोटका? अब का होई गए तो, का होई गए तो का? ए भगवान हो। अरे मोरी माई रे, करियवा तो का के पाउडर लगावे के। अरे तुहिन तो फेंके रहो पाउडरवा, कहू लगाए ले तनी गोर होई जाबे यार। देख मम्मी, ये पाउडर लगाए ले, ना ये गड़वतिया चढ़ के मर जाबो हमारे। अम्मा देखा निक नाई लागत है। अरे भैया। निक लागत है ना भौजी? जा तू कहाँ तो है ना, दो एक लाई तब रह ले जा। अम्मा ये ना जाए नहीं भौजी की। अरे चुप रहता। पगलान है, हमार पतोहिए लेहे जाबा का? तेन हमका हमेशा डाहत रहत हैं। अब ना डही, अब एकदम ना डही। नदिया गड़े ऐसे चाहे जेकरे इनका कही दो भौजी डाहा ना करे, नहीं हमहू ना रहब इनके साथ। करे कुकुरा, चाहे जेकरे संग ऐसे सेट हो जाबे ताई। जब तू हमका ऐसे कहबो त का करब हम? ये बेटी के का छछन फैलाए हउ? अबले तोहई कहू पाउडर लगाल, पाउडर लगाल, दमाद देख ले, ऐसे हमका डाहत ही हमेशा, घर बहुत मारत ही। तू शांत रह, चुप रह। अरे तू जाता गाड़ी में बैठते। जा नंदोई, तू गाड़ी पगलाई करत है। देख मम्मी देख, अच्छा तइन बताओ, ऐसे पाउडर लगा के बैठ जाही, केहू डेराए ना? हाँ तो तहिन तो कहे है पाउडर लगाल, पाउडर लगाल गोर हो जाही। गई होतू घरे, तू ही रच के लगाई दे होतू, फेशियल उशियल कई दे होतू, ब्लीच कई दे होतू, तोहरे तो कुल आवत है। नाटक फैला है, छछन फैला हो। अब हमको पता ये सुन जाए तो दुनिया के ताना मारे। कहे तहार बिटिया जात रहे, छछन फैला रही। छोटका चला, लेट होता। अरे दीदी का चली, तू खुद ही एक बीता खाऊ, तोहरे घर में सब कहे उनई बउना बा नान नान, बड़वार ना केहू बाटई। चला तान चला, मेहरारू के सुख कबन पही, हम घर लगे ना सोउब। ऐसे कैसे बोला हो, मेहरारू सुख कबन पही, बियाह के दिन करे हैं। जा, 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 लइके सोई जे तू। देख ला अम्मा, उल्टे पुल्टे बोलत ही है। कहो बिटिया, कैसे जो सुसबे रहत हो? कैसे रही थे का? हमार मन से तो नीक बा और का? तोहर देवर कैसन होई गयन? मटर से। ओनई कह दे आगे बैठाई, रुका चलते ओनई गाड़ी में से निकारा बना बाहरे। आगे बैठब। नहीं, ओ आगे बैठे, हम उनकरे लगे ना बैठब। हम आगे बैठब ना, तो दोनों जने पीछे बैठा। घंटा। ये बेटी, तू दोनों जनी एक लगे बैठ जा, मेहमान का कह दे आगे बैठ जा। वो ना मानही। ना मानही कैसे? आवा, हम उतारत ही ने। कैसे ना मानही? उतर, उतर नदिया गाड़े, उतर, बाहरे आवा। हाँ, कैसे बोलत ही? उतरत ही। हाँ। अब का होई? जा आगे बैठे तू। हम आगे बैठ जाते हैं। हाँ, जा, बैठे। अब सही बात है। हाँ, कुकु, जा बैठे तू। दीदी चला। चला बैठे। जा अंदर जा। मम्मी चलत ही। हाँ, जा बैठे। जिंदगी त हमार तोन्हा नरक बनाए देहे, लेकिन जात ही। का नरक बनाए देहे? इतना पैसा वाला हेर देहे, इतना घर दुआर बंगला गाड़ी बे, अब का लेबू? पहले के जुग जमाना रहा है, जैसे माई बाप हेर देत रहन, हमहू सबे रह जात रहे। आज के बिटिया बेटवा हन, वही हाल बा कि जितना ही बढ़िया पावत हन, उतना ही। चुप मत करो, पहले भाषण दइलू हूँ। ऐसी बढ़िया मान निरहुआ रहा, जौने के पटाए रहे, तू सब करबई नहीं किहू। त ई कुल बोलाई, अब हलियाऊ न जाई। का रहे ओकरे? कुछ रहा? डीजे बजावत रहा। डीजे बजावत रहा। जाबू तुहूँ ढोल बजाबू ओकरे संगे। इहो तो तसला लई लई टेंटे वाला काम करत हन। कुछ भी करत हन, बैठ। चल। अरे मोरे माई रे। बैठ। ए मम्मी। हाँ, बाय। चल। चल रे दुल्हनिया। अच्छा, तू बला टली एक खे। पानी वानी ले ले, पानी वानी पीबू? पानी नाहीं नदी गाड़ू, जहर दे देता, जहर पहले तोहे पियाइत, पहले तोहे पियाई जाइत, यही मर जाता। का छोटका, का गरमात हवे इतना? पी ला। दीदी, ये नहीं कह दे, शांत रहा, ये बोले जिन, ये बोलत हन त हमें एकदम जहर लागत, बोलत हन त। इतना जिन गरजा। पिज्जा ले ली, पिज्जा खाओगी? मार देब बहाना गड़िया पे झटस तोहरे, त पिज्जा तोहरे इज्जा निकल जाए। नदी गाड़ू नहीं त। चुपचाप बैठा ना, नहीं त हम उतर जाब चलता ही गाड़ी। हाथ गोड़ टूट जाए, काहे पगलाना हो? चल घरा, चाही जौन कहे, हियाँ कुछ जिन कहूँ। चुप रहो रे नदी गाड़ी, चुप रहो। चपलिया देब हाँ। हाँ, हाँ, मम्मी रे। बस करा छोटका, जिन रोवा। कवने बने में लेके चला रे किरहवा? कवने बने में लेके चला रे किरहवा? ए करियवा। करिए यही और कुछ ना, कुल फायदा ही फायदा बा तोहार, घबरा जिन। का फायदा रे किरहवा? चुपई रहे, मार देब बहाना चंडोवई तो नीचे हो जाए। हे भगवान, कैसन मेहरारू पाई गए ही हम। मेरे रे करम में करियवा लिखा था, वो भी रह गया बौना रे सखी। ए भाभी, हला है, इधर ठंड होए, पी ले। का देवर, तोहे करिए करिए चीज पसंद बा है क्या? करिए वो तो फेवरेट है। अब का करी, करियो मिला, करियो ही ले ली। हे जेठान, भोले बाबा से इतना मनावत रहे, मैं निक बतार दिया, निक बतार दिया। भोले बाबा इतना खुश होइ गया ना, अपन करियवा नगवे भेज देन। करियवा को घरवे भेज देन हमें बिना। भोरे भोरे में गईनी फेंके गोबरा, काला कोबरा देखनी। चला जाए दे, अब रहाई दे, जिन रो, घरे चल, जियरा जिन ना लिच कैले। चुप, नदी के गाड़े। हला पिए खुद। हम ना पियब। ठंडा मंडा, ये करिया, करिया लइका है, कुल करिया, करिया, करिया कपड़ा, करिया मोह, करिया कुल। मुँहा इतना करिया बात ऊ। क्यों रे? कहाँ तू चला? तोहे ना जाइब घरे अरे में। चल, हमहू के लिया चल घरा में। कहाँ तू सबे, कहाँ? अरे घरा में हमहू चलब ना। अरे देखा था भौजी। अब हे छोटका, छोटका। ऐसे देखा, रास्ता भर हमका बेइज्जत करत किया ही है, अब दरवाजो बंद कैले है। पगलई है इनका, इतना ठंडी बाहर कहाँ जाबा तू बाहरे? हमरो करम फूटा रहा भौजी, हमहू एकर देख के सुंदर मोटकी के बियाह शादी कैले, हमरो दिमाग भ्रष्ट होई के का बताई। अब का करबा, हम का करी, बैठे ही मुहारी पे। चल भौजी, तोरे लगे, तोरे सथवा चली के। कहाँ जाबा हमरे चल, तोरे कमरा में रहब। जा अपन मुँह सो धोआ, भूत बना है, पाउडर लगा के मेहरी के नाते। हम जात है, देखब खाना पीना का हुआ।